बहारत बहारत दादा हमार तो जीव कचाई गया। आ हमार तीन तीन पतोह ही, नाई कहथिन ला हम कहियो बहार लेई, आ हम ना बहार दी अगना दुआरा तो हमार अगना दुआरा गंधाए लागी। इतना हमरे होशियार है कि का हम बताई। अब पतोहियन के मना कहत ही कुचरिया लेके जाई, कुचरिया कुचरिया मारी, नाई कहथिन ला हम ही उठ के सबके घर दुआरवा बहार लेई। आवे दे बेटउआ लोगन के, कहि के इन पचन के खुनवाइब, जैसे इन पचन हिसकादाजी करे थिन ना। हमरे बेटउअन के चलत है कि दादा, हमार बेटउआ मानत नहीं इन्हन का बतिया, नहीं तो इन्हन का बतिया मनते तो अबलिक हमार बेटउआ बिलाई गए होत ने तीनों मिला। दादा, तीन पतोह मिलिन है, लेकिन तीन राज से मिलिन। यक्के खपरी के नहावल तीनों पतोहिया हुए, और तीनों मिलिन में यक्को मिली जो सबर होत, तो दादा हमार घर चल जात 2-3 साल अभी। लेकिन दादा, यक्को मिलिन का सबर नाई है। ए अम्मा, हलो खानवा खाई लियो हो, कि तू दिना भर घरे बहरबो? हाँ? खातिर खाना लाई, खाना हम नाई खाब, ले जाओ खाना तोहरे खाई लियो। दादा उठथिन सौकेरे, नाई कहथिन दोनों मिली ला बहार ले, लेकिन अक्को मिली बहारत नाई। उठथिन बरस कई के बस बुतकाई लेथिन बेमाना, बस होई जात है। और काम धंधा कौनो नाई बिलगात है। दिना भर बहारी थन, और जब हम ना बहारी तो घर दुआर गंधाए लागी, तो इनके बिलगात है कुछ कि ला हम ही बहार ले घर दुआरवा। ते तो छोट तोरे आउ नहीं बिलगात है, तोरे तो और बुद्धि होए चाहे पढ़े लिखे है कि ला हम ही साफ सफाई करी, लेकिन ते तो और घस रही है। ज्यादा बोलबू तब खानवा लेके जाबा धई देबा, और चाहे खायो चाहे ना खायो, और भूखे सुति जायो, नहीं तो हले चुपाई मार के खानवा खाए लियो। जा, इतना खाना हमें धमकी ना दिए, बिन हमरे हाथ गोड़ है, बिन बनाए खाए लेबा। लूल लेंगड़ अभी नाई भान कि हमें तोहरे देर कोई खानवा नाई देबा तो नाई खा पाइबू। हमरे अभी है जांगर, हम बनाए खाए लेबे, ले जा तोरे पान खाना खाओ तोरे तीनों मिली। अरे जब इतना घमंड है तो ऐसा करही पड़ी, जब बनाए खाबू तब पता लागी कि बनावे में मेहनत लागत है कि नाई लागत है। कुल घर के कमवा हम कइ लिथरे तो हम बनाए खा नाई पाए। अब ले जाओ तोरे बनाओ खाओ पान खानवा। का भई हो अम्मा, काहे छोटकी खानवा लेके आई तो नाई खात हो? दोनों जनी हमरे लगे चली जायो खानवा लेके, नहीं तो ये कुचरिया से मार मार के ठठा के धई देबा दोनों जनी के। खाना लेके आइन हमें दिए, घर दुआर बहारे के ना कहा मलछिनिया लोगन का खाना लेके आइन, हम ही बैठ के उसेरवा में खाई खाना, हमरे घर दुआर नाई हम ही बहरवा बैठ के खाना खाई। ए तो अम्मा चलो घर में बैठ के खा लो, काहे ये खाबो दादा खानवा तो? इनका तोहरे हमें मुहाई गई खाना लेके आई दोनों जनी दिए, अभी तक नाई पता रहा, या घूंट चाह हमें नाई दी कि हले बुढ़िया चाह पी ले घूंट, और 10 बजे दादा भी हमरे अगना में कुचरी नाई परा है। ए अम्मा, जब तू अभी नहाइए हो बहारे बहारे वाली तब का? जब तक जिए तू कम से कम तब तक तो पतोहियन के आराम दे दियो। अब बहार टहार के तनी चिकन करे हो, तब तो मैं जाबू तो हमरे रोइबा तोहरे खातिर कि हमार बुढ़िया रही तो घर दुआरवा उठ के बहारत रही। बड़ा बुढ़प्पन आवत है, बड़ा बुढ़प्पन तोहरे आवत है। मोटको भैंसियो, मोटको भैंसियो तोहरे बड़ा बुढ़प्पन आवत है। ई नाई जानत ही कि बूढ़ पुरनिया होई गई, ओकरे देह में जांगर है कि नाई जांगर है। अला हमरे हट्ठा कट्ठा हमरे कैले, तो हमार जांगर है निहारे थिन। ए अम्मा, अब ना रिसियाओ, और चलो खाना खाई लियो, और चलो खाना खाई लियो, और चलो हमन खातिर तनी बस साड़ी खरीदवा दो बजरिया में से। करबू साड़ी रे, का करबू? अभी साड़ी तोरे लिए हूँ खिचड़िया का, और कितना तोरे साड़ी लेबू, और कितना तोरे तो पैसा बढ़ा है, तोरे हरदम हफ्ता में साड़ी लेत हूँ। ए अम्मा, वो तो खिचड़िया के लिए रहन तो सकथिया आवत है, चलो सकथिया खातिर हमन खातिर साड़िया खरीद दियो। अरे इतना पैसा नहीं बढ़ा कि हम चले तुम्हारे खातिर साड़ी खरीद दे। हले अम्मा खानवा खाई लियो, और खानवा पकात पकात हमार हथवा पिराए लाग, नहीं तो हम खानवा लेके चली जावे। ए छोटकी, काहे ई मेर कहत है जी? अब बूढ़ा खानवा दे दे, तनी तो खाई ले दादा, और तनी खानवा नवा खाई रही है, तनी दहिया में ताकत रही है इनके। जा ले जा धई ले, ले जा धई ले, तोर हथवा टूट गया, हथवा तोर पिराए लाग ना, तोर जंगरा ही लागत जर गवा, खाना पकात पकात इनके हाथ पिराए लाग। मने इतना आइटम के बना है, तो खानवा देख के वैसे हमार पेटवा भई गया सूंघ सूंघ के। अब का हमरे खावा कब से तोहार खाना पकड़े हन, और इतना हमरे भूख इतना तेज लाग है। अब तोहरे खानवा हम खाई लेबा। इतने दलिदरिनिया ले जाते नहीं खा, तोरे हम खातिर खाना लेके आई हूँ, दलिदरिनिया तोरे अपने भुखानी हूँ। अरे अम्मा चलो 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 घर में खा लियो, अपने रूम में बैठ के चलो जल्दी खा लियो, और चलो हमन खातिर साड़िया खरीद दियो। चल चल हमरे घर में लेके चल तब खाई थन, लेकिन हम ये बैठ के उसेरवा में खानवा नहीं खाबा। हाँ, तब ऐसा कह दो ना कि हमरे रूम में ले जा धई देबा, हम खानवा खाई लेबा। तो का तू यार वहाँ के झगड़ा करेलू हरदम? अरे हम झगड़ा करी थे, झगड़ा करी थे, जो नीक बात लगा कही थे तो तुरंत का बेकार लागत है, तो उनके कड़ुआ लगबे करी नीक बतिया। ले चलो हमार खाना हमारे रूम में धई दो, हम नला फथवा गोड़वा धोए के हम आई थन। का भा हो, का भा हो, छोटकी का भा? काहे इतना तोहार मुँह उदास लागत है? का कही हो दीदी, का कही? हमरे कान काहे बहुत तेज उल्टी हुआ था, हमरे हुलिया तुलिया था, हमरे खाना वाना नाई नीक लागत है। आई खानवा लिया हन, तो ये मना कहा था कि कुल खानवा खाए ली, लेकिन अब खाए लिहन तो जहाँ हमरे उल्टी हुए लागी। अरे तो टेंशन ना ले दीदी, खुशी वाली बात है, तो टेंशन ना ले। अते माई बने वाली होवे, तब तोरे ई मेर हुआ था, और खाना वाना तो का गंधात है। ए दीदी, खानवा वानवा तो नाई गंधात है, खानवा वानवा तो खाए ली था कुल, लेकिन खाए थे तो खानवा पचत नाई है, और खानवा पलटी हो जाती जैसा खाए था तैसा। हाँ, हाँ, डॉक्टर के ले जा कोई तो का चेक करवा ले जा पड़ी। और लागत है हमरे घर सगठ माई पूरा कर दिया, और तोरो गोड़ लागत है भर दी है अब। चलो ले चलो, बुढ़िया खाना दे दियो, और बुढ़िया खुशखबरी सुनाई देवा जा। तो बुढ़िया बड़ा हौसला दी दादा, हमन खातिर सकथिया भूखे खातिर सरिया लाई दी। और जाने, परनिया के रहे मुखिया, लागत है सगठ माई सुन ले, और तोर गोड़ असो भर दी है। ठीक है, ठीक है दीदी, हलो ले जाओ तू खाना दयाओ, और हम जाए थे तनिक बाथरूम में। ए दादा, ई बुढ़िया कहाँ गई दादा? अभी तो बुढ़िया अपने रूम में ना आई है इसे। लागत है छोटकी घर में चली गई का, खुशखबरी सुना। बड़की दुल्हनिया ले तैयार है, खनवा ला खाई, ला खाई। अब भूख बड़ी तेज लागे, अब पेटवा हमार घों घों कबे से बोलत है। ए अम्मा, खनवा खाए से पहले एक ठो खुशखबरी सुन लियो हो, खनवा दुई कवर बेसी खवाई। हाँ? ऐसन कवन बात होइ रे कि दुई कवर खनवा हम बेसी खाई लेबै, सुन लेबै तो? ए अम्मा, छोटकी लागत है पाँव भारी हो, ओकरे खनवा नवा पचत नाई है, काहे कि खनवा नवा उल्टी हो जात है। ई तो बड़ा खुशी की बात है रे, ई तो बड़ा खुशी की बात है। लागत है सकट मैया सुन लीन हमरे पतोहियो के पुकार। ला, ला, खनवा खाई, ला, खनवा खाई। अच्छा, लड्डू उड्डू लाई दादा, लड्डू उड्डू बटाए दे। दादा, इतना दिन से हमार पतोह आवत जात रही, आज हमरे पतोह के लागत है गोद भर गए। खनवा खाई ला, खनवा खाई ला। इतना बढ़िया दादा खाना आज बना है कि का बताई। मना कहता कुल खनवा खाई ली, लेकिन खा ले तो वक्त पची नाई, ये पेटवे झरे लागी हमार। बूढ़ा तनी संभर के खाए हो, इतना खुशी में ना खाई हो दादा कि पेट वेट तोहार गड़बड़ हो जाए। का करी दुल्हनिया, भूख लाग, इतना तेज नीक लागत है तो का करी, अब कुल खाई जाई और जवन होई तवन देखा जाई। अच्छा ठीक है अम्मा, तू खनवा खा, हम जाए थे अपने रूमवा में, हम तनी भर समझाई ली, बहुत थका हमरे लगा। ठीक है, ठीक है, जा दुल्हनिया, हम खनवा खाए के थरिया वहीं रख दियो, अब बा हमार थरिया वाला ही जाए। अबे खाई ली, इतना बढ़िया खाना मिला है, और जवन होई तवन देखा दे। हाँ, पेटे में आनंद मिल गया दादा। अब चली आराम कर ली तनी भर, खाना वाना पचाई ली, तब चली कहूँ। अरे दादा, ये मार पेटवा को मेर हुआ था दादा, और घुघुआत काहे पेटवा है? और चली दादा, चली तनी बाथरूम होई के लौटी आई। पतोहिया ठीक है कहते दादा, कुल खनवा हमें नाई खा लाए लायक था, हम कुल खनवा खाए लिहन बाप, और लागत हमार पेट ना गड़बड़ हुआ, नहीं तो हम कहाँ रात बिरात जाबे। ए बाप हो रे दादा, हमार तो जात जात सिवाने में हमार हालत खराब होइ गया दादा। जितना खाए दे, उससे ज्यादा हमें दौड़े के पड़ा। या मोटकी दुल्हनिया, मोटकी दुल्हनिया रे, हाय मोटकी दुल्हनिया, हाय आ रे। का भा हो अम्मा, का भा, काहे हम्मा इतना रतिया गोहरावे थी? का बताई रे मोटकी दुल्हनिया, हमार बहुत पेट गड़बड़ होइ गया। और दौड़त दौड़त हमार हालत खराब होइ गया सिवाने में। और तनी गोली वोली धरे होते तो दे दे खाई ले। ए अम्मा, तुमसे हम कहे रहे ना खनवा तनी थाम के खाओ, हौसला मारे इतना खाना खाई लियो, अब पेट तोहर गड़बड़ होइ गया, रात के कहाँ दवाई मिली? हम तो दवाइयो नहीं धरे हन। का हुई दादा, अब तो हमार रतिया भर में मरी जाबे। जा छोटकी दुल्हनिया दादा पूछ, मझिलकी से पूछ, कौनो धरे हो तो ला हम खाई ले, हमार चले भरी जांगर नाई लागत है। अच्छा तू टेंशन न लियो, चलो पूछी, चलो देखिए हमें धरे ही तो खाई लियो। ला तनी पूछ दादा, हमार इतना हालत खराब है, और फिर हुआ लागत है हमें फिर जाग पड़ी दौड़त है। अरे या छोटकी मझिलकी, हाय और या अम्मा तबीयत खराब है। का भा हो, का भा दीदी, काहे हम्मन रतिया हम्मन के गोहराई हो? ये दवाई कौनो धरे हो रे अम्मा, बहुत तेज पेट गड़बड़ हुआ है, दवाई धरे हो तो दे दो खाई ले। हमरे तो दवाई नाई धरे हन दीदी, और यही धरे हुई है तो धरे हुई है, लेकिन हम तो नाई धरे हन गोली वोली। ये धरे रे मझिलकी, ते धरे हो तो कहीं दे दे, और खाई ले अम्मा, इतना रतिया कहाँ के कजा के जगावे। नहीं ये धरे हुए दई दो रे खाई ली, अब बहुत तेज हमार पेटवा गड़बड़ हुआ था, इतना हम खाना खा लेन कि पच नाई पावा, और हमार पेट झरे शुरू हो गया रतिया, और दौड़त दौड़त हमार कचाई गए हम। ए अम्मा, हमरे तो नाई धरे हन, को गोली नहीं धरे हन, तो कहाँ से तुहाँ दे देवा जा खाए? का हुई बाप, अब तो लागत है हम्मा मरही परी। और रतिया भरी में हम तो दादा, अब ये आधा रतिया बीता है, आधा रतिया भरी में का हुई बपई? ए अम्मा, तो का करे, कितना खाना खाए ली तू दादा, तनिक थाम के खाए होते। का तोरे गुस्सा लगवावत ही रे, वैसे खाए लिया नीक लागत रहा तो खाए लिया, हम का जानी कितना गड़बड़ हमार पेट हो जाई। या बाबू लोग, वीडियो पसंद